बहुत मार मारे हन, इनहू भाई अगर मिल गया कतनो तू ना, हम बताऊं क्यों दे। अरे यार, अब मजा आएंगे। हम देखातो नहीं बा। दुल्हन, ए दुल्हन। मौसिया बुलावत है का? उनका तो बहाली जाई। का वो मौसिया बुलावत रहा का? का दुल्हन बात करती हैं, तुहईं चक्कर में आज भूसा खाए हम। फूफा तो अगर मिल गए ना, तो उनका हम ढूंढा दबा के मारना है। जान ले। पूरा दबा के मार दे, हमसे का करे का? का हमार कोनो गलती रहन का मौसिया? तोहार गलती ऐसे कुछ नहीं, नहीं, नहीं। अरे काहे बरे बुलावत रहा, बता दे। का बता दी? अरे हियाँ का करती है? हियाँ का करती है? उतर आई। पूछता, कैसे ही खड़ी, कैसे खड़ी है? कैसे खड़ी है? भाग जल्दी घरे, जल्दी घरे भाग। शर्म एको पैसा का है नहीं, चली जाओ ना भाई, पीटा बहुत, भाग जल्दी। ओ मौसिया, तू यार एकदम लखोरो हो गया है का? का है बे? बहुत आराम से हम मारने। अरे रुक बे मौसिया यार, तू हम कान माने ने हम। अरे यार, हम तोरे लगे खुशखबरी बताओ यार, पीट के बाद यार। खुशखबरी? अरे खुशी की बात ही है। कौन खुशी की बात है? अरे हम एक ठे यूट्यूब चैनल बनाए रहे, पहाड़पुर कॉमेडी शो। तो? ओकर बाद टाइम पूरा हो गया है। मौसी, 100 ठो सब्सक्राइबर कमा, 9 ठो हो गया, 100 कमा, कौनो जुगाड़ बतावा। हाँ, हाँ, हम बताओ तो हम। चल। चले ना, हाँ? हाँ, हाँ, चल। का सो? बड़ा हाल बुलाना है, देखाता है, सीधा धक्का मारता है। होता कितना देखा, हाँ, चढ़ा, चढ़ा। अरे, तो हमरे का, हम तो जाते ही जो ना है घरे। मनई हो गया बस। तो मनई नहीं, अरे, का कुकुर है का? तुम कहाँ को बताओ? ए, तुम कहाँ पहुंची है यार? तुम कहाँ है यार? का? अरे यार, का मिलते मार मार? अरे, ए, गुंडा जी देखा ना, उठाते ही मारत गुंडा ही का? ए, तू रुक जा यार। ए, रुक जा, रुक जा। फिर आओ यार, हम तो अरे, इनका कुछ का नहीं मार जाला। चुप रहा यार। पहले तो हमार काम अर्जी है, कौनो जुगाड़ नहीं बतावत है यार, ओकर चैनल वाला, सब्सक्राइब वाला पहले जुगाड़ बताओ यार। बताओ पाई तब तो। अरे यार, ओकर तेल ले बताओ यार, मौसी यार। पानी वाला भेष बनावा ना, मांगा जाए घरे घरे। अच्छा, मतलब, तो सब्सक्राइबर बढ़ावे खातिर सब्सक्राइबर वाला भिखारी बन जावा जाए? हाँ। सुनो ना, हर भिखारी देख लो, गोहूँ मांगा है, चाउर, आटा, काम दुनिया भर में। सब्सक्राइब वाला भिखारी मांगे ना, देखे हैं कबो आज तक का? तो चला फिर, तब ये भिखारी बना हो। तो कहाँ ढीना रहा था जब चल, अरे पहले बताइए तब तो। भौजी गोड़े की सदा दुखी रहा। दुल्हन। हाँ बाबू। कहाँ गए निरहू? कतो रेखा सही हमका का बता बाबू। अरे तोहका पता ही नहीं ना है, यहाँ तो घरे में तू। हाँ बाबू। आ गया? हाँ। कहाँ रहा हो? अरे हम रहे, कहाँ थे बाबू? वो भीख मांगे गया था देने का। भीख मांगे गया है? हमसे बाबू तो ना मांगे था। वो दिमाग खराब हो गया है क्या? हम तो ये सब कुछ ना कर पाए, तो भीख मांग के लेके आया। अरे नहीं, बताए बाबू, हम यूट्यूब पर की चैनल बनाए ही, तो ओकर वॉच टाइम पूरा हो गया, खाली सब्सक्राइबर कम है, तो जा जा सबके घरे ना गोहूँ चाउर जी मांगे। खाली वही मोबाइल ले रही है, एंड्रॉइड फोन, वही में अपन चैनल को सब्सक्राइब कर दे भाई। भैया, हम आओ जल्दी। अभी तो सब पक्का दिखा लिया। चला, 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 सब चला, मांग लिया। चला। पूरा हो गया तो मजा आ गया। चल, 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 चल। ए भैया, कुछ दे दे यार। अरे, कौन दे दी बतावा? तू लेहो तो नहीं है, ये वही मचिसिया अकेले हबो है। ए भैया, वो ले आ, मोबाइल ले आ, एंड्रॉइड फोन। हाँ। ए निकाला। हमार के चैनल है भैया, वो सब्सक्राइब कर ले। ई कौन भीख क्या मांगत है यार? अरे यार भैया, कर ले भैया। यूट्यूब पर जाई के जल्दी हुए पहाड़पुर कॉमेडी शो सब्सक्राइब कर ले। हैं? हाँ भैया, सब्सक्राइब कर ले। हाँ, हाँ। आज बोनी होई गई। इसका बच्चा है पोंगा ये। ये हमार गदेला है यार। मैं अपने पापा का बच्चा हूँ। सब सारे कहे, जानता कप्पा? हाँ। यार, हमरे गौना में एक मेहरारू बुढ़वा पिक्चर देखत रही है। हाँ। ओकरे दिल का दिल भैन यार। हाँ। और का? मामा मारे का। कहाँ बे? रुक, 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 कहाँ? एक पड़ोस में एक मेहरारू अड़ी बाबा 40 छोड़ मूवी देख रही है, पूरा मोहल्ला बर्बाद कर देगी। ये अपने पोंगा खिया मांग ली, पोंगा बढ़िया हमका देख है। अच्छा, तो पोंगा हियाँ जानती हैं, तो मौसियो पीछे तोहरे लगा है, चला। अच्छा, मौसिया पतोहिया पीछे पीछे लगा है। हमहू सब अही टेंशन झेल ले। देखा था सूरज? देखा थे मौसिया सोवत रही है ना, नकिया में क्लिप लगाए दे, दोनों नकिया बंद हो जाए और उनका ढां ढां आवा। चला। पोंगा दई दा, पोंगा दई दा। चला, चला, पोंगा माई, आवा कहाँ मौसियों पीछे से। आवा कुकुरिया तोका चला, बताई थे, मौसिया तो कोइया फोड़ जाऊ। सही घूंघटो उठावा। पोंगा। ई का हाल कैल हुआ अपन तू? का बताई? का बताई का चला, तुमको पीछे बतावत हो। भैया, हमारा आवत है। ये बाबा, पकड़ लिया। चला। चला, रुकी रहा, चल कहीं मौसी से बतावा इनकी। हाँ, यही कौन जन है यार, पता नहीं आदत में है। अब हाँ। वाह, वाह, की मेरा भी पोंगा का नाम है, नहीं, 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 नहीं। पोंगा? नहीं, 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 नहीं। हाँ, चली देखी तो। हाँ, कौन चली गई थी, नहीं, नहीं, पता नहीं ना, लेकिन हाँ। ए पोंगा भैया, छोड़ दे, अरे भैया, ए भैया, ए भैया, ए भैया। क्या है? अबे तो मांगत रहो, दे दे, दे दे। ए भैया, छोड़ दे, अरे, छोड़ दे, अरे। अच्छा। ये सूरज, हाँ? कौनो है ना, गायब है, दिखाते नहीं ना। ए मौसी, ए मौसी, ए मौसी, ए मौसी, अरे मौसी, अरे मौसी, अरे मौसी, अरे मौसी, अरे अरे रुको, रुको, अरे। ए, संजना, रुको, रुको, कहाँ जात गया? ये तनिक चूक गए, सूरजवा। आज एक एक जने क चीज डाउ। आवा तो। रुक जाओ दीदी, रुक जाओ, कह दी। अच्छा बतावा, हुआ का करत रहू? अरे सब्सक्राइब करावत रहे, चैनल निरहू भेजे रहे। अच्छा, ओहमा सब्सक्राइब करावत है? कहा तो है, हमरे मोबाइल में ब्राइटनेस कम है, चुपके करवा। हो, चुपके करवा। करे तो यार। सही है। और का? ठीक है, तबे तो। हुआ का दीदी, हुआ का करत रहू? चैनल सब्सक्राइब करवावत रहे हैं। का तो भिखारी बनी चैनल सब्सक्राइब करावे आवा था? का करत हा तू ही आज वो ना? तू तो फालतू बने है, कसम से मैं ये का जे। ऊपर पाई गया। ताई देहन सूरज बेटवा। अब चलो। चला। चला तू। नहीं यार, कप्पा से मांग लिया ही पहले। कप्पा के लगे ढेर मोबाइल रखी रहा था। ला सैमसंग अल्ट्रा 1,65,000 का, मेरे पास ढेर फोन है। उठाइए ना। हेलो, मामा मारेगा। हाँ, मेहरारू लेके गया, उलू लुलू कर दिया। हाँ, वो होगा। हाँ, मिल जाएगा, देगा उसको। बोले, अरे बोले। कक्का, कक्का। निरहू, निरहू, अच्छा लगतो निरहू आया है। हाँ। अरे कुछ दे दे। मेरे पास कुछ नहीं है, तुम मुझे मेहरारू दिलाओ, मेहरारू में। अरे मेहरारू मिल जाए, इतनी मोबाइल तोहरे लगे यार। नहीं, नहीं, मामा मारेगा, मामा मारेगा, हम नहीं देगा। अरे यार मोबाइल ना चाहिए, हमारा चैनल सब्सक्राइब कर ले। कौन सा चेला है, चैनल? पहाड़पुर comedy show. Paharpur? हाँ। किसमें? हाँ, यूट्यूब पे, यूट्यूब पे। ये कौन सा भीख मांग रहा है तू, अरे यार, तू? पहले भैया। नहीं देगा। पहले, पहले भैया। नहीं, मामा मार देगा। ना मारिए मामा, हम समझा ले। अच्छा, ठीक है। हाँ। पहाड़पुर comedy show. ठीक है। हाँ। एक ऐसा भीख मांगेगा, कुत्ता दौड़ाएगा, काट लेगा, तेला फट जाएगा। सिया ले। मामा मार देगा। हम सिया ले, मामा मारी हम सही ले। ठीक है, पागल साला। चल से। जल्दी जल्दी चला सारे। अरे भैया, भैया, पैसा ही दे यार। दुनिया भर एक भिखारी सुबेर भा नहीं कि पहुँच जात मांगे। ए कुछ भैया। हमरे पास आहे नहीं भैया। तू हमका चाही ना भैया, मोबाइलिया ले यार भैया। मोबाइलिया थोड़ी दे दे यार भैया। अरे मोबाइलिया हम मांगत नहीं ना भैया। तो? नहीं, यही में एक ठो चैनल हमारा है, वही का सब्सक्राइब कर लेता भैया। ई कौन भीख मांगे के जुगाड़ है यार भैया? भैया, वो हमार 100 ठो सब्सक्राइबर बाकी हैं, बाद बाकी सब 900 सब्सक्राइबर पूरा हो गया है, वह 100 ठो हो का गया। नाम ना है? पहाड़पुर कॉमेडी शो भैया। चला, होइ गया भैया। ई कौन हुआ थे भैया, 2025 का न्यू मॉडल निकला है का? हाँ भैया, हाँ, हाँ, वो है, मान के चला। चला भैया, भैया है। ठीक है भैया, लेकिन अब दोबारा आया जिन भैया, ये सब मांगे। ठीक है भैया, ठीक। हाँ। के पहुँचे तही हमका चार लात चार जूता मारे आज हमका। अरे यार। जौन भीख मांगे के बहाना उड़ी रहा ना, भाई तोका कुटबो करी है। का भा, हियाँ कैसे पंचायत होती है? का नहीं, का कहतो? अरे, घर है, पचासन सब्सक्राइबर मांग चुके। हाँ। और का? का भाई, इनके का बड़बड़ात है? का बड़बड़ात है? जब तक कि तोहार घर बर्बाद न कर दे, तब तक कि जाए नहीं, जान ले है। ये समझ ले। ओहो, यो बतिया है। का भा होता है भैया? जात नहीं करे है का? तो मांगे वाली। कुल गए रहे, कुल मांग के आए ही। हाँ। ये गए रहे 2 घंटा, यो ना केवल पोंगवा के साथे मांगे, यहाँ पहुँच गया। ई हाल ये है। हाँ, तू पोंगवा का छोड़ा बना बाऊ। आज ओका सोरे का काटब। आ तोहका ये तोहरे गोड़े में रस्सी बांध के आज ना फांसी लगा दूंगा, तो हमारा नाम ही रहो प्रताप भैया नहीं। स्वामी सब दिन झूठ बोलता है, हम अगर ये बीमारी डील पर खेलत हैं, सब झूठ झूठ बताओ ना। अरे, तोहार क्या बीमारी खेलत है, काली माई जानत है। सबसे बड़ी कुकुर ये है। हाँ, मौसिया सही कहा था। सबसे बड़ी बीमारी ये अटई है, समझ ले। ये ना? हाँ। अरे, ये तो बहुत बड़ा शौक है। चला, कौवा के सारे के पीट बाहर। ले रे, एका लगा ले। लगा लिया। चला, कौवा सारे के पीट बाहर। चला। आज तो भाई काम से। जौन काम कैली ना, सारे के पता लगा, अगर सारे ये ठौर देख रहे हैं आप, फुफ्फा, मौसिया, और हम का देखा जौन होए, ते देखा चाहिए। यार, क्या बुरा भाई, ये काहे मार खा रहे हो? काहे भी नहीं मारे। क्या बे? ए, कौवा, हमार मेहरारू का रही, भीख मांगे, तो का करत रहा हुआ, ओका उल्टा सीधा काम करत हा तू? उल्टा सीधा नहीं भैया, चैनल सब्सक्राइब करवावत रहा हुआ, करत रहे। नहीं तो होता है यार, भैया यार, दोस्त है यार, तबो यार। अरे ठीक है यार भैया, चला हो गया, गलती हो गई, सबसे जान ले। चला। अरे कौनो बात नहीं है, बेटवा, चला, हम तोका बहुत मजा आई तो बेटवा, रोवा जिन, जीजा तोका मारे नाही। अरे जीजा तोका मारे नाही। अरे, हाँ। इनका कैसे जीजा कहा था रे तै? जीजा ना है। चुप रहा भाई। हम के यही फिर? जीजा। तो ये क्या? जीजा। सब सारे तुहन कचकचात रहबू तो। अच्छा भैया, चला ठीक है, जो कुछ हुआ, तो अब माफ कर जा। अब जा साहब, बड़ा बुजुर्ग हो के अब हम तो फिर चलो ठीक है, माफ कर जा पन्ना भैया। कहाँ ना, कहाँ तो। चला अच्छा, चुप रहा भैया, कौनो बात नहीं ना है। अब देखा कहा, कुछ उम्र का ख्याल करा। चला। चल, चल भैया, हाँ। चला, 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 चल, चल। अब गए, सब चला गए। तू भाग रही है, चली आओ। ये आवा, कहाँ जात है तू? अबे सब जाता है, फिर हमारा खुलवा में विचार बटा का तू तो बतावत है। अरे नाही आवा। अब रहा वहीं है, साहब फिर मरिया हमका। अब तू डरा कहाँ? डराई न का बताओ, 10-10 दिन मरवैया है। अरे यार। इधर क्या कर रहा है इसके साथ? हम कुछ नहीं करते भाई, अपने आप चली आए, फिर आज मरवा पागल है, मेरी मेहरारू है, मामा मार देगा मेरे को। नहीं, मार दे। मेरी मेहरारू है यार। नहीं, मार दे। अरे यार, मेरी मेहरारू कह रहा हूँ। नहीं, नहीं, मार दिया। मेरी है। छोड़ा भाई, छोड़ा। भूख लगी, पैसा बा। कप्पो लगे पैसा बा। हम दोनों जना के मेहरारू है। ए मैडम, हम ऑडियो में जाएंगे, ऑडियो में जाएंगे। अरे, छोड़ो मेरा भाई। लाई जो सारी, लाई जो कप्पवा, लाई जो अब जाए। अरे।